आज देखिए काजल और रोहन की प्रेम कहानी, कैसे काजल ने रोहन को धोखा दे दिया है। ऐसी वीडियो देखने के लिए हमारे सत्या कार्टून चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद। लावा आज देखी, हमार कजली कहिए से फोनवा नाय करेस। बहुत तेज मोह लाग बाटे, 2 दिन आज होई गवा, फोन वोन नाय करे बाटे। देखी तो का हाल बाटे कजली क हमरे। Kajal, please pick up the phone, pick up the phone, Kajal, please pick up the phone, Kajal, please pick up the phone. पता नाय का भा, काजल फोनवा ना उठावत हैं। आज 2 दिन होई गया, पता नाय काहे, का भा, फोन ना उठावत हैं। लागत बा हमसे गुस्सा तो ना गए हैं। लावा अच्छा एक दाँव फिर से कइके देखी। Kajal, please pick up the phone, Kajal, please pick up the phone, Kajal, please pick up the phone. Hello, हाँ काजल, का भा, काहे फोनवा ना उठावत रही हो? बतावा, इतना देर से फोन लगाई थी, तू हमार फोन ना उठावत हो। बतावा, का करत रही हो? आय? अरे तो काव करी, 2 दिन तो होई गा, एको दाँव फोन नाय कर्या, हाल चाल नाय लिहा, जियत है कि मरत है। तो बतावा, और एक तो फोन जब तू करा थ्या, तो फोन हमरे लगे नाय रहा, तो फोन कैसन उठाई तोहार हम? बतावा, अम्मा क चोरी फोन लेके आए ही, तुमसे बतियाए था। अच्छा चला ठीक बा, गुस्सा ना बहुत ज्यादा, ठीक बा। हम कहन लावा देख ली तबीयत ठीक बा कि नाय तोहार। 2 दिन होई गया रहा, तुहूँ फोन वोन नाय करे रहे हो, यही माला हम ही कह के लावा देख ली हाल चाल ठीक बा कि नाय। अच्छा तो ठीक बा सोहन, बतावा कहाँ हया तू? तुमका बहुत देखे मन करत बा, बड़ी तेज मोह लाग गए बाटे। काहे से 2 दिन होई गवा, जनते है बिना देखे रह ना पाई थी हम तुमका। अरे हमार जान काजल, तोरे बिना तो हमहू ना रह पाई थी। दिना तो बीत जात लेकिन रतिया ना बीते आवत काजल, का करे बतावा। अरे तो पता लाग, आज तोरे गौवा मा रामलीला होए, दुर्गा माई के पंडलवा क लगा, काली माई चौरवा क लगा, जा रतिया मा रामलीला देख आवा, तब तो रतिया बीते तोहार। अरे तू तो सही कहत हो काजल, लेकिन काव करी, रामलीला देखे जाइन त न मिले घरा से, अकेले हई घरा हम। अगर रामलीला देखे जाबे तो घरा दुइ ठी भैंस बांधे हई, तो उनका के देखे बतावा? अरे हम जानत हई तहार चलकिया, तू सोचत होबा कि हमहू चली तोरे सथवा, लेकिन काव करी, हमहू मजबूर हई, मम्मी हमरे जाइन न देइहैं। एक तो मम्मी हमरे चली गए हैं मौसी खिया, और यही से बाबू है, बाबू से पूछबे तो बाबू हमरे गुस्सा जाते, तू जनबे करत है। मम्मी होतिन तो कौनो खान तो चलबे करी तोरे सथवा हम रामलीला देखे, वैसे दुर्गा माई के दर्शनो कैली, नवरातम भूखी है 9 दिन के। सुना ए हमार जान काजल, अपने बाबू से कह दिया कि आज हम जात हई काली चौरवा दुर्गा माई के लगा, आरती हुए और आरती कइके चली अउबे। अरे तो एक काम करा रोहन, तू ही ना हमरे बाबू से पूछ लेत्या कि दुर्गा माई के आरती करे जाती काली चौरवा। अरे काजल, हम तो चले आए तोरे बाबू से पूछे का है, लेकिन तोरे बाबू है पियक्कड़, और पता लागे पहुँचते हमका लेके लाठी रपटे लगिहैं, तो का करब हम बतावा? हाँ रोहन, तोहार बतिया ई तो सही बाटे, और मौके पे फुल रहे, अगर आ जाबा ना तो तुमका सोटे लेके रपटिहैं, एका जान लिहा। चला रोहन ठीक बाटे, अब जब बाबू हमरे पे है और सोए हुए जइहैं, तो अगर समय मिले तो हम चली आउब रामलीला देखे तोरे सथवा का आध घंटा। ठीक बाटे रोहन? चला ठीक बाटे, चली आयु ना, नाहीं त हम अकेले जौन बाटे, हुआँ काव करबे, हमहू जाबे आबे ना फिर। चला ठीक बा रोहन, अगर समय मिले तो आउब जरूर, ठीक बा ना? चला चलत हई भैया, अब काली चौरवा हमरे आज रामलीला शुरू हुए, चलत हई वहीं देखब, हमार कजलियो कहे बा आवे का, देखा अगर समय मिले तो आए, और नाहीं त हम तो जाबे करब, जितना देर देखे के मन के देखब, अगर मन ना लागे तो चलिए। अरे दादा, हमरे बाबू कुर्सी पे बैठे बैठे सोई गए। चला ठीक बा, अब तो हम चलिन जाबे, अब ये जानियो न पइहैं और जात है अब। हमरे सोहन गओ है, वैसन रामलीला देख लिया, बस अपने सोहन से मिलू लेबे। अरे लावा चली लगा से एक दाँव देख ली, नाहीं जागत हुए तुरंते फिर अगर निकरी घर जान जाए। चलत हई, जागत तो ना है बाबू हमरे, चलत हई अब तुरंते। चलत हई अब धीरे धीरे निकल चलब, नाहीं बाबू हमरे जान जइहैं। मोबइलिया कहाँ बा? मोबइलिया ले ली, फोनवा करब, नाहीं सोहन हमरे कैसन मिलिहैं। लागत बा मोबइलिया हमरे बाबू अपने कुर्तवा के जेबिया में रखे है, देखी तो। अरे कौन है रे? हमरे जेबिया में से हमार मोबइलिया निकारत बाटे, बताओ। रुका कजलो, आज ते मार नाही ना, तुमका पकड़ के तहार बुलबुलिया उखाड़ लेत ही। रुकी रहा, आज है ना तोरे बाई कजलो। रुक जा, तोहार बताई थी हम। कौने से बतियात रहे तैं? बताओ। अरे बाबू, ना मारा, आज के बाद ऐसन गलती ना करबे बाबू, कहियो ना करबे बाबू ऐसन गलती, कहियो ना करबे बाबू, ना मारा। ठीक बा, अगर आज के बाद तुमका सुनेन कौनो के लगे फोन करत हूँ, तो तोहार पकड़ के नुटिया उखाड़ के बुलबुलिया मारिन डारब हम गटैया दबाई के तोहार, का जान लिहो। ठीक बा बाबू, आज के बाद ना सुनबा तू, हम ऐसन गलती करबे ना करबे कौनो। ठीक बा बाबू, ना बतियाबे केहू से। ठीक बा, तो जा, छोड़ देन तुमका, आज के बाद ऐसन गलती ना करियो। जा, सुबेर हुए वाला बाटे अब। Please Kajal, pick up the phone, please Kajal, pick up the phone, please Kajal, pick up the phone, please. Hello, hello, के बोलत है? हाँ भैया, कहाँ से बोलत है? हेलो। तू के बोलत है चाचा? अरे चच्चा, तू के बोलत है? बतावा। अरे हम काजल के बाबू बोलत हई, तू के बोलत हया? बतावा, हम काजल के बाबू बोलत हई। अरे सारे, अरे चच्चा, तोरी ऐसी तैसी करो, हम जानत हई तैका तै के बोलत हई। सारे, तैका काजल से बात करे के बाय ना? सारे, हम जानत हई तैका। आवत हई सारे, आज अब तोरो बताई थी ससुरऊ नहीं के। अरे नाही चाचा, सॉरी, गलत नंबर लाग गवा, हम उनका ना जानी थी, वही के हुए। रुक जा सारे, हम तोहार नंबर ट्रैक करवावत हई और तोरे घरे ना पहुंचत हई चार पांच जने ससुरऊ। रुका रहा, अब तोरे बापो से तोहार शिकायत करी ससुरऊ। रुक जा, अब्बा हम अपने सरवा कहाँ है, दरोगा बाटे, अब्बा ओहू लेके आवत हई सारे, तोरे अब्बा केस लगवाए के अब्बा तुमका जेल के अंदर करवा देत हई। रुक जा, आ गए सारे। नहीं चच्चा, हमरे घरे ना आया, हम अब कहियो ना बात करबे कजली से, कहियो ना बात करबे। आया ना चच्चा, नहीं तो हमरे बाबू बहुत मरिहैं हमका। चली, अब पहिले अपने सरवा के लगा, जौन दरोगा बाटे, वहू के लइ ली, और ओकरे गउँवा से दुइ तीन जने के और लइ ली। चली, तब इनका ससुरऊ बताई त आज, इनकी ऐसी तैसी करौं। इन्हीं जाती हम अपने लड़की मारे हैं, चली त आज अब इनके बताई थी। अरे घरा केहू बाय हो, बतावा केहू बाटे कि नाय? अरे बोला, के हुआ? घर में हई तो आवा। के हुआ, पहले बतावा तो। अरे हम तोहार जीजा बोलत हई सारे, पहचान ना पउत्या? नौकरी पाइ गया तो, अब नौकरी दवा देन तो ऐसे ना पहचानबा तू। अरे जीजा तू हुआ? अरे आवा, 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 जल्दी आवा और बतावा, आवा पहले आवा। जय राम जी की जीजा, जय राम, जय राम। अरे जय राम साले साहब, पहचाने में बहुत देर कई दिया था। चला आवा, बैठा, चाय नाश्ता कई लिया। और का हाल बा? अरे हमका बैठावा ना, एक ठी सार हमरे लगे फोन करे रहा, वो जौने से कजली बतियात है, और सार कहत बाटे कि रांग नंबर लाग गा बा, और ओका हम पहचान लेहन, एक दिन और ऐसन करे रहा है, तो हम पहचान लेहन, हरदम वही रांग नंबर थोड़ो आए, वही नंबरवा से हम नंबरवा जानत रहेन। तो आज कजली बहुत मारे वारे है, और चला ससुरऊ घरे, आज उन्हों कब्बे लतियाई थी, और ले जाके उनका जेल में बंद करा तो। चला फिर, जब पानी वानी ना पीबा, चला फिर। सारे कब्बे बताई हम, चला। बताया ना कि हमार सरवा दरोगा बाटे। बताएन तो, अब अपने सरवा के लेके आओ, दो तीन जने का और लेके आवत है सारे तोहरे घरे हम। अब तुमका जेल के अंदर करवाई थी। रुका जीजा, एक ठी फोन करी तो, वहू बुलाई ली, हमारे एक ठी दोस्त बाटे, वाके नाव बाटे छेदी लाल, वहू बुलाई ली, वहू सथवा ले चली। हेलो, हाँ दरोगा साहब, बोला का हाल बाटे? और कहाँ हया? अरे ठीक बा भैया, कहाँ हया तू? तोहार हमें थोड़ी हेल्प चाही। आवा चला चलते तो, ये हमरे जीजा है, इनके लड़की के लगा कोनो फोन कई के बतियात है, और आज जब फोनवा करिस तो ये उठा लिहिन, और सार कहत बाटे रॉन्ग नंबर आटे। चला चली देखी तो, आवा तो भैया, और ऐसन बॉडी बिल्डरों के लेते आया तो। ठीक बा दरोगा साहब, आ गए, ऐसन बॉडी बिल्डरों के लेके आई थे तुरंत। चला दरोगा साहब, चला, आ गए अब्बे, आज उनका ससुरो को उठाए लाई था, वहीं पकड़ के बताए होते आपका। अरे साले साहब, हम तो एक ठी बहुत बड़ी गलती कई देहन। ओकरे अम्मा वाली मोबाइलिया वहीं घरे बाटे, अब वो अपने अम्मा के मोबाइलिया से बतिया ले वो। अरे चला, कौनो दिक्कत ना है ना जीजा, ओकर नंबर हम ट्रैक कर ले। चला, वही बगलिए गाँव में बाटो, देखत है, बस थोड़ी दूर बाद 2 किलोमीटर, चला तुरंत। हेलो, हाँ सोहन, बोला, कहाँ हया? हम अपने घरे हई। बतावा काजल, काहे तू फोन करे हयो? आय? बतावा। तू काहे का रोवत है सोहन? बतावा, का भवा तुमका? आय? काहे ऐसन बोल रहा? कुछ ना, फोन करेन तो बाबू के लगे चला गया, तो बाबू उठाए ले। अब पुलिस लेके कहेन तो मामा पुलिस में है, अब्बा लेके आवत है, हमका लेके पकड़ के बंद कर देंगे। तो बतावा सोहन, का करी हम? का करे तू फोन करे लाग्या? जब तू जाना थे फोन हमें लगे ना रहा, तब वो करे लागा थे अपने मन के। जा, भले, ठीक बात है। हम तो जान रहे ना, अब तू हमारी बात से ना आयो, हम जान रहे हैं, तू ऐसन करबू, हाँ, धोखा दे देबू हमका तू। कम से कम तुमका तो हमारी बात से रहा, हम जानत रहे ना तुमका, ऐसन करबू तू, अब तू तो ना आयो हमारी बात से। हाँ, तू तो हम हरदम बोलते हो मैं इनका। हाँ, हाँ, हाँ। तो जा, का करी हम? आज के बाद हमें लगे फोन ना करे। तू अपने मन के बहुत है ना, अब आज के बाद फोन ना करे हमें लगे, हमें लगे फोन ना आवे चाहिए। हम तो बहुत मारे हमारे बाबू, तो हम का करी बतावा, कैसे हम जाई बतावा? हाँ, जा, आज के बाद हमारा तोहार कोनो रिश्ता ना है ना, हमें लगे फोन ना आवे चाहिए। बस, तू अपने रास्ता, हम अपने रास्ता। हाँ, ठीक बा, जा, तो लगे आज के बाद ना फोन कर, एको फोन ना जाए तो लगे। हाँ, बस, जा, जो नहीं जाए, एको फोन जाए तो बतायो तू। हाँ, जा, बाबा, वो तो मामा आवत है, गोरावत है, अरे बहरे है हमारे, बस रखा फोन, अब रख दे। हाँ, बस, हम तो जानते हैं तू तो धोखा दे देबू। हाँ, मैं पहले से बता रहा। अरे सोहना, कहाँ है? निकर। हमरे लड़की के लगे तो इन ससुरो फोन करा थे रोजे रोज। और जब हम कहें तो कहा सारे रॉन्ग नंबर लाग बा। निकरा ससुरो, अब्बा लेके आई दरोगा कहाँ सारे? ले चलब तुमका बंद करब। अरे के हुआ भैया, बहुत चिल्लात है, हैं? कौन गलती करे बा हमार लड़कवा, जौन ले जाके बंद करबा तू? बतावा, पहले बताओ तू के हुआ, हैं? हम सोहन के बाबू बोलत हई, बतावा, सोहन के बाबू होई, तू के हुआ? हम काजल के पापा बोलत हई। काजल से तोहार बेटवा बतियात है हमरे लड़की से, ठीक बा? ओका मना कइ लिया, नाहीं तब हम दरोगा लइके आई, उनका लइ जाए बंद कइ दिया आज से, ठीक बा? तुमका पता बा हम दरोगा होई? अपने लड़का समझा लिया, अब की पहली बार आटे, चेतावनी दे दिया थी, और नाही तो ले जाए जेल मा बंद कर दिया, तो पूरी जिंदगी बर्बाद हो जाए उनके। का जाना था यार? ठीक बा दरोगा साहब, इतना गलती होइ गई बा, माफ करें, हम अपने लड़का समझा लेबे, उहे हमारे एक ठे लड़का बा, हमारा सहारा, ओका लइ ना जाए, आज के बाद उ कहूँ बतियाए ना। ठीक बा भैया, हम तोरे कहे से तोरे लड़किया छोड़ के जात हई, ऐसन करिया दोबारा गलती ना करिहे, ना तब की आओ तो ले जाके जेल में उनका बंद कर दिया भाई। ठीक बा? ठीक बा साहब, ऐसन गलती ना करिहे अब दोबारा, एक दाएं हमरे तरफ से उनके गलती की माफी दिया, तोरे गोड़े गिरत हई साहब। ठीक बा, चला जीजा, हम एका समझा दे ही। अभी अपने लड़की से बतियाए ना रहे लड़का, और ना तब की दोबारा ले चल के जेल में बंद करब। एक गलती के सुधारे के मौका दे दिया था इनका। ठीक बा जीजा? चला ठीक बाटे दरोगा, अब जवन तू कहबा उहे सही आटे। देख लिया भैया, एकदम हमहू तुमका समझा दिया थे, नाहीं तो इतना पलटन लेके आई, अब की अब्बे या इशारा दे दिया तो तोरे बेटवा के ले जाई तुरंत जेल में बंद करके मरिया, हड्डी गुड्डी टूट डरी हैं। उनका समझाए लिहा, आज के बाद फोन ना जाए चाहिए। ठीक बा भैया, ना जाए फोन भैया, माफ करा भैया, ना जाए फोन। का फिर अब हम दरोगा के लेके जात है, ठीक बा? अरे सोहन बेटवा, देखा, इतना जने के लेके आ रहा, पूरी पलटन लेके आ रहा, अगर तू निखरा होत्या, ई तो हाथे गोड़े जोड़ेन, नाहीं तुमका तो आज ले जाए दरोगा लेके आ रहा, जेल में बंद कर दिया। आज के बाद ऐसन काम ना करया, जोने से हमार सर झुके। ठीक बा बेटवा? ठीक बा बाबू, आज के बाद ऐसन गलती ना करबे हम, ना बतियाबे आज के बाद केहू से। ठीक बा बाबू, वो हमका कजली धोखा दे दे, बतियाबे ना बाबू, हाँ, ना बतिया। ठीक बा बेटवा, आज के बाद अगर न बतियाबा तो जान लिया बहुत बढ़िया काम करबा। ठीक बा बेटवा, नाहीं तुहिन तो एक हमार सहारा आया, तुहूँ चला जाबा तो काव करब हम? देखा भैया लोग, हम काजल से बहुत प्यार करत रहन है, कजली हमहू से बहुत प्यार करत रही, लेकिन आखिर में देखा जब हमें जेल जाए भवा तो वो हमका छोड़ के चली गए। भैया, आई से हम तो ये सबका बताई थी, आज के बाद कौनो लड़की से फोन पे बात ना करया, कौनो मतलब ना रख्या, ठीक बा? नाहीं जवन आज हमरे साथे भवा, वह बिहान तोरे साथे होए। देखा भैया, अब इनका छोड़ के चली गए बाटे, लेकिन ये कहा थे कि कजली हमसे प्यार करत रही। अरे ससुरऊ, अगर वो तुमसे प्यार करत हुआ तो वो तुमका छोड़ के ना जात सारे। अब समझ में ना आवत बा। अरे भैया लोग, सत्या कार्टून चैनल पर ऐसन रोज मजेदार वीडियो देखने के लिए सत्या कार्टून चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद, धन्यवाद। भैया लोग, चाची लोग, बहनी लोग, दीदी लोग, ऐसा सत्या कार्टून चैनल पर नई नई वीडियो रोज देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और बगल बेल आइकन के घंटे को दबाना ना भूलें। धन्यवाद।